लड़का पैदा किहे बड़कवा नाहीं है, सबके घुंघरी खिचड़ी देखे के परत है। ई ना एक दाईं बिदा कइ द्या, कुछ जुरबा जुहाब न कराए। अम्मा परेशान जिन हुआ, ले अम्मा। रहे दे, एके का जरूरत। इतनी बड़ी बोरिया लेके आए हम मेहरारू होई के, अब इनका जान ले हम बिटिया मानी, तुहार नंदी ही, मुला जान ले हमार बिटिया ही। अब मुला अपमान न करब, लावा लाई ले, जौन दे। लावा एका का करबू दुल्हन, खर्चा करबू, लावा एका हम धयाऊ अपने खाता में। अब कै रुपया तोहका दी, 60 रुपया। होत कि ना, हम ले लइया तू खा, हम ना खा पाई। का जनी का होय पाइस, का ना होय पाइस। हे भगवान, एमे चार ठी पेड़ा लगे आए हैं, एक पौवा के डिब्बा ले आई, हम हइयो नहीं बा। का भाई? पिलौना जौन बुआ मंगाए रही। हे भगवान, पिलवा लेके जाबू तू? बुआ मंगाए रही, तू ही तो कहू तिलवा पिलवा बांधे रहा। नाही, हम तिलवा कहे, उ तो वैसे निकल गया पिलवा। से बान्हत बान्हत जान ला हाथ जरि जात है तिलवा सिलवा। ए बिट्टी, अंकिता, कहाँ गऊ? सुना। हाँ, बोला। ऐसा तू घूमत रहा तू हरदम, इहे सहूर रहे ना, तो जहाँ जाबू सानत पोवत चली अउबू। तो अच्छा तो वहाँ तू तो खाए के पउबू। बस इहे मुँह न तो चलबा ही करत है। कहत ही, हाँ। सब तिलवा पिलवा बांध के वहीं धरा बाटे, सब झिल्ली में भर के बोरिया में धरा। ठीक है। और हम जाई देखी, एक आठी मनई मिले, तो कह दी, "ले जा पहुँचाए आवा।" हाँ, बुआ खिया ना? हाँ, सब तैयार करे नहीं। ठीक है। एक परात माज के ले आए, ले जा धई दे। जान ले माँ हाथ कल्लाए लाग। रहा तनिक मद्दे करावा। गए कुल पता कइ आए, केहू मिलबे नहीं भा। जाते हैं, हम ले जाए पहुँचाए आऊ, का करब। बन्हा तो ना था, ये ना, इन्हें कान कैसे है, ठीक है, करिया हो ये सब। का नाय बन्हाता है? ओकर जौन धई के गए रहे? हाँ। बांध नाय पाऊ? नाय बन्हा, बांधे आवत। बस इहे सहूर है, कहिए दलिद्रवा के बिटिया के कथक सहूर ही नाय बा। हमरा ना सहूर है, तो वो बना खिएंगे हम का। हाँ, बस इहे रही नहीं बाटे। का बा सब भरू बोरीवा में? बोरीवा में ना भरे है, ये ऐसे निकाल निकाल रखे है ही, बस। अबे सब वो आगे नहीं बुताऊ। रखा, चला ओकर सब तैयार करवावा। ठीक है। केहू मिला ना है मनई? मिला ना है, अब के लाई जाए फिर? अब हम ही जात ही, का करब? ठीक है, तू ओकर सब भरा, हम जाई गोरुआ गोरुआ के सुबह कइ लिए भाई, उहो ना कइ पाऊबू। तिलवा सिलवा अलग भरू, ढूढ़ी अलग। ठीक है। एकदम सौनिया आई दे, कहिए फुहरी नहीं है, जाई जल्दी कइ ले। फुहरी नुहरी ना है। अबे ये बोरिये बान्हे हैं, तो इतना वजन होइ गया। अरे ले आ बिट्टी, ला बिट्टी ढुड़िया उड़िया, ये चौरा भर दिहू बस। ले आ। अरे ये का बरे? हुआ एक कठी जिया ले लागत रहा तो एक कठी ले आए हुए। का भाई? पिलौना जौन बुआ मंगाए रही। हे भगवान, पिलवा लेके जाबू तू? बुआ मंगाए रही, तू ही तो कहू तिलवा पिलवा बांधे रहा। नाही, हम तिलवा कहे, उ तो वैसे निकल गया पिलवा। तो वैसे बोलबा कर तू। अबहीं बुढ़ीवा उनका हजार गारी दे, कहे पिलवा लेके आए हैं, कुकरी सुकरी, एका ले जा, जहाँ से लाए हो। एका लेके आए हैं। इतना दूर से ढूंढ के पूरा गांव लेके आए तो कब? ढुड़िया और एमे लावा भर दिया। और ना लाऊ, खाए खोए। जब कहा ते मामा खिए से आए तोरे, चला लावा एक बांधी लेके जाई। एका ले। अब ओका जहाँ से लाए ओकरे महतारी के लगे ले जाऊ, छोड़ जाऊ, नहीं दे तो का खाए। तिलवा पिलवा कहे रहो, ई बिना एकदम पैक कर दीन सब। अब भाई बुढ़ीवा चार गारी दे, पिलवा लेके आए हैं, इनका कानी कहा गोलहटक ले जाती हैं। ले जाए के माइक लगी दे के अबे नान भरे काहे दूध पियत होए। हमका लाग जियइहे बुआ। बुआ नहीं, सब जियइहे। लावा रस्सी बांधी, हम लेके जाई, ले जाए का छोड़ के आ पहले एकरे गटइया में? वाह, ओका बोरी में मुँह ना बांधे बिना। अच्छा। बांध ली, जल्दी जाई, नहीं ये भाई मुड़न से लऊ जाए के बाटे। जहाँ साधन माधन मिले, कई लेबे। अब दुआरो अभी तक ना पहुँच पाए, उनके रास्ता भी रास्ता है, ये नहीं है। पानी कहाँ चली गई? एक आलू चटनी खाए के मन कहत है, चलता ही आलू बैठाए दे, ओकरी बाद बिटिया आवत कह दी चटनी पीसी डाले। आवत तो वहाँ। अम्मा। हाँ। सबके घरे ना ढूढ़ी तिलवा बना है, अपने सबके घरे ना बनाऊ। अरे बिटिया, सबके घरा बना अकेल नाही है, सबके समधियाने से आवत है। हमरे तो हम गए हैं, खात रही नहीं सब, फिर ओकरे बाद फिर लुकवा के खाए लागे, जरा टोना लगा देबे। आए ऐसी है भैया, जब ना समधियाने के लखाई के रहा है, टंकी टंकी बांध के ऐसे सोठौरा, ऐसे तिलवा, ऐसे ढूंढी, बजड़ी ढूंढी, सूजी ढूंढी, सब मार लेड़ुआ बांध के धाई देत रहे। अब रच के तब आज बांध लेना। का बांध ली? नसीब तो हमार फूट गए, जवन दलिद्रे घरे से बिटिया लिया आए हम। हमरा अकेल नसीबिया ना फूट गया है, हमरे बेटौनो के नसीबिया फूट गए। अब बतावा, दुनिया घरे जवन अटे खिचड़ी आवत गया है, हमरे अबे तक खिचड़ी नहीं आए। सब खात हैं। अरे सब खाइए है, ये का जेकरे आए, उ खाबे करे। अपने हियाँ हबे ना आया है, बनी ना आया है। अब देख त चाही, मुला के कहा है, खाली पैदा करके विदा कर दे हैं हम बस। हम ऐसा ना जानत रहे हैं कि घुंघरू खिचड़ी न दे पाई हैं। दे। ए, तो भौजी बोला, कह दे कि फोन कर कह दे। अरे का भौजी के ना जनात बाटे, जा भौजी के भेज तो। फोन कर कह दे। आज हमरे गुस्सा लाग गया है, आज हम सही सही कही देबे। आ मैं तो गैस कहीं भरवावे का ना भरवाए पौतीन, इहे हमका रोज माजे के पड़त है। फालतू इतना पढ़े लिखे रहे हैं, वह पैसा बर्बाद हुआ मम्मी पापा के बस। हे भौजी। तोका मम्मी बोलावत है। काहे बिना? पता ना, केथा बिना, चला। बर्तन माज ली ताई। अरे चला, ओका बाद में माजू। रुका, चलते हैं। जल्दी से आवा। जाइए बिना सुन ले। बोलावे गए बाटे कि इहो खेले चली गई। यह बहुरी है। आई गई भौजी। आई गई। का हुआ सासू माँ? का हो, तोका ई ना जनाता है कि सबके घरे खिचड़ी आवत है अबहीं, कि भूल गए बाटू? सब खात है भौजी। हाँ, इनका समझ में ना आवत है कुछ। अरे मम्मी भेजी है जब। का भेजी है? जब तोहरे मम्मी कुछ होए तब तो भेजी है, ऐसे कैसे भेज देई है? हमका लागत कुछ जुरबा जुहाब न करे, का भेजी है? ते घरवा हमारे वैसे हो जाए, हमार गदेला रौरियात है, दूसरे गदेला खात है तो। बनाई ले तनी सा अम्मा। हाँ, बना ले, तो कह दू लेके अउबो जी करी है। बता। तनी मनी बनाए ले, फिर लेके आई है। नहीं, फिर जी लेके आई है। का जानी कै ढूंढी लेके आई है, बताओ, मनई का 10-15 दिन पहले से पहुँचा दे के चाहिए। लखत लखत इतना टाइम हो गया, बनत ना का ढूंढी ऊढ़ी? बनत है सासू माँ, थोड़ा लेट बनत है। लेट बनत का, खिचड़िया बदुआ बने का? खरुसाहिन दिन आई जेत के खाए, ओका कह दू भेजबो जी करी है। अरे लड़किया पैदा के है, बड़कवा नहीं है, सबका घुंघरी खिचड़ी देखे के परत है। ई ना के एक दाई विदा कह द्या, कुछ जुरबा जुहाब न कराए। मनई लखाती, गाँव देश के मनई हमहू बाँटी थे आवत हिन तो। ए पड़ोसिन के दीत, उनका दीत, उनका दीत है, सब ऐसे लखत है, हियाँ लखा के बातें खत्म करा, मान छी में ये लड़के लखत गया है, सब गाँव के गदेला खात हैं। आहे मैं जान तोरे नैहर वाले दलिद्र सुधारी है ना, हम जानत होइत ना, तो हमार जिंदगी बर्बाद होइ गई। बढ़िया ढूंढी तिलवा लड़ुआ बुनुआ खाई सब बढ़िया, तो कुछ नहीं। मम्मी। हाँ। जात बाटे खेले। जा बिटिया खेले, का करबू? केहू ढूंढी तिलवा जी लखा। जब इनके घरे वाले वैसे हाइये हैं, सब ताई के है होए, तो बियाह करी तो सही रहा। नाही सासू माँ, ऐसे नाही। बियाह कई के हम फंस गए। अब एको बेटो बियाह करब ना, पहले न कह देब, ढूंढी तिलवा आए कि ना आए, खिचड़ी आए कि ना आए, और घुंघुरी आए कि ना आए, सब हम बात कैले पहले से। जा, रंज लागत ये है इसे। जीव बिया यह ले जाई धरी, ना मिले आलू भाटा खाए के सोई। मिल गया यह टाइम, टाइम से साधन मिलत गवा, चली आए, नहीं तो हमका अनियर होइ जात पहुँचता है। केरा गोरा खेती बढ़िया है, मुरझाया है, फुलाइ गहगाइ गया है। तक पहुँचावत तो कुछ औरे बात रहे, हम लोग का करी, पैदल जात है। दूध जौन अटे, दोहनिन से सब अड़वर उठत है, साढ़ियो नहीं बचतै। अरे राम हो, थक गए, लाए दिन एक टाइम कतकोर होइ गया। और अम्मा? हाँ दुलहिन, आवा, आवा, आवा। बैठा, बैठ, लावा उतरवा ले। अरे उतार लेबे। ऐसे खाई दिया। कहाँ गई? ए परी! लावा धइली गोड़। परी! अरे ले आवा कुर्सी। बैठा मत, बैठा, अरे बैठा, बैठा तू। ला कुर्सी। बैठी, नहीं नीक लागत। मम्मी। अरे कुर्सिया लाओ बिटिया जल्दी से। बताए दे आए हैं उनके भौजी। अरे जान ले, दुआरे तक ना पहुँचाइस, वहीं छोड़ के चला गवा। कैसन आऊ? कैसे ना आए, साधन से आए हैं, जानती है? अच्छा, अच्छा। हाँ, अम्मा साधन से आए हैं। गए गौना में हेरे, कहे केहू मिलत पहुँचवाए देइत, और बांध बून के धरे रहे कबई। अम्मा, गेहूं सिंचाई होइगी? हाँ भैया, सींच उठा एक पानी तो, कैसो? हमरे सबे किए त अम्मा दोहरावा जात है। आए भैया, एके मतलब हमरे लेट होइ गया। हाँ, तो और बिट्टी? सब ठीक है भौजी। आउबो ना आए भौ इन्हन बीचे, अम्मा आउबो ना आए दे तू। अरे का करी? भौजी, जा पनिया ओनिया लावा, का टेबलवा ऐसे देखे बिना लाया है? भौजी, पनिया लाई? नाही बेटी, पियास ना। परेशान जिन हुआ, खाए पी के चली होइहैं, ठंडी में पानी पियाई देबू, वहीं जड़ाई जइहैं, बैठावे तो नाही ढंग से। लागी है, कहा तो है ना पियब। तब तो, अब तो बारह बैठे। अरे अभी जड़ात ना है बाटे, यह है कि हम कहे जाई पहुँचाए के लौट आउब, बिट्टी अकेली नहीं है ना। का पहुँचाई की? अरे वो खिचड़िया। जा दुलहिन पगलानु, का करे जब केहू मर मनसेधू घरे में ना रहन त का करे लेके आऊ, कौन जरूरत रही एकै? खिचड़ी लेके आया भौजी? हाँ, ढूढ़िया तिलौना सब बान्हे रहे, तो कहे लइ जाई पहुँचाए आई, केहू मनई नाई मिलत रहा, नाई पहुँचवाए दे होई। फोन केहे होतू दुलहिन त हम नकार देइत। फोनवा लगावत रहे अम्मा, लाग नहीं, हम कहे जाए के है तो जाए के बा। अच्छा, फोनवा लगावत रहो। हाँ। माता रानी कृपा से, भगवान की कृपा से हमरे सब भरा जरा है, कौनो चीज की कमी ना ने। अपने नंदी से पूछ ले, ऐसे जान ला सिड़ाई जात, खाई ना पौती, ले जाती भैंसी कड़ोरिया आवत। अरे अम्मा, हम जानते ही कि अम्मा, अबे तो तू कहत रहो। चुप रहा, कौनो जरूरत ना है, तू बहुत ललचही यहाँ। हमका एके सबके जरूरत ना रही। घुंघुरी खिचड़ी देहे, वही जोन अटे। तोहार नंदिया मजे का हा ही है, एका कौन जरूरत है भौजाई हो? पहिले तू ना दुलहिन मना कर पाऊ फोन कइके, भौजाई तोहार परेशान भय है, मार भरा जरा है, हमरे कौनो चीज की कमी है तो का जोन बोलाए के इनका परेशान करू, बेचारो पैदल है, इतनी बड़ी बोरी लेके चली आई ही। अरे अम्मा, जौन पदा आ ओका तो पहुँचवा इनको पड़े, एमे कौन परेशानी है? तहिन परेशानी के बात नाई ना, पहिले जमाना में नहीं खाए के जोन अटे रहत रहन, मनई 5-5 दिन बहुआ खाए के बिता लेत रहे सौरिया ही में। हाँ, सही है अम्मा। अब तो जान ले सब आजाद है, खाए नहीं चुकत है, भैंसी खाए, मनई खाए, रीन के धई उठत है, जान ले। तो है। भौजी, हाँ। हमरे के यहाँ सब कुछ आए ना हो, जोन लेके आए है लेते जा। नाही बिट्टी। अरे का एक कैदी थकिन ली आइन ही, अब इतनी दूर बेचारो ले आया है। अरे अम्मा, हम दई के लेके थोड़ी जाब। अपमान ना करे के चाहिए, अब लेके आए हैं जौन, आप ले ले रख दे, अब आप खाओ। जवन रहन तवन लेके आए। नाही, जौन तौन के बात ना है, मतलब परेशान भव ई कहत ही। अबे हमें परेशानी के जौन उठावे के भवा, उठौबे इनके भवा। चला ठीक है, परेशान। तो अम्मा हमका चलाऊ कहा, जान ला बिट्टी हमरे अकेले है। चली जाबू। अरे कुछ दाल दुलहिनिया दाल ओल भेवे के रहम। भौजी, इतना दिन बाद आए हा, आज रहा न हुआ। नाही बिट्टी, अकेले आए बिट्टी ना। हमहू तिहे कहब दुलहिन जानत है, अबहीं तू रह जाबू और गदेला घरे अकेला जोन छोड़ब ना ठीक है। आजकल के जमाना खराब है, जानती है कि नहीं? लड़का अपने आँखी के आगे रखे के चाही। इनका का, ये तो रोक लेइहैं। अब इनके ई थोड़ी है कि जोन अटे घरे नान के गदेला छोड़ के आए है, जानत तो हम बाटे। सही है अम्मा। हाँ, जा, चली जा, जानती है, हाँ, जोरे, जोरे। हाँ, जा भैया, बिट्टी के ठरिया धई दे, ठीक है? हाँ, जा, चली जा फिर। तो चलते हैं अम्मा। हाँ, जानू दुलहिन, अब की तो लाए दू हो, मुला अब जिन परेशान हो करा, जानती है कि नहीं? अरे नाही अम्मा, कैसे जुगाड़ ले जा, जोरे, जोरे चली जा, नहीं अनियार हो जाए। चलो ठीक है अम्मा। जा, जा, चली जा। हाँ, जाए के तो है। क्यों, गड़िया तो हमरे खड़ी नहीं है, मुला अब क्यों मिले ना भाई, जा गौना मुँह नहीं पहुँचवा दे। नाही अम्मा, परेशान जिन हुआ। ले अम्मा। रह दे, एक का जरूरत। चले दे अब। नाही, एक कौन जरूरत है दुलहिन, एक सबको जरूरत ना, हम न लेबे जानती है। अरे अम्मा, मालिक हमरे बिगड़ जइहें, जान ला। नाही, हम न लेबे, जा तू, दे दू घरे गदेलन का जानती है। अरे बा, अब ऐसे ना अच्छा लागत, जानू अम्मा, नाही। नाही, रह दिया। अरे अम्मा, भाई जानती है, बिगड़ी जाब हम घरे। इतनी बड़ी बोरिया लेके आए हम मेहरारू होई के, अब हम ना लेबे, रहे जा, छोड़ा। नाही अम्मा, लइला जानती है। अब हम खुशी से देत ही, जानू अम्मा ले। कौआ बोलता है, लागत है हमरे नैहरवा से अइहें का हमरे भैया रे। अच्छा, आवत हवे नैहरे से अम्मा। हाँ, ई तो है लेके आवत ही नोय, रोकत रहित नाई मनतेन। ले, जा दिया बहिनी, मया आटे, अब नैहरे जवन जुरे बहिनी बिटिया की है देहन लेहत हो। इनका जान ले हम बिटिया मानी, तुहार नंदी ही, मुला जान ले हमार बिटिया ही। अब मुला अपमान न करब, लावल लाई ले, जौन देत यहाँ। ले बिट्टी। नाही भौजी, हम ना ले। अरे ले ले बिट्टी। हम ना ले। रखे रहो खर्चा बर्चा, जानती। ले पकड़। ले बिट्टी। चलत ही अम्मा, जानती। हाँ, जा, जा, आप जिन धरा गोड़ बार बार। जा। चलत ही बिट्टी, आवा। चला। ए भौजी, कहनो मौती ना ने मोटाई गऊ का? नाही रे बिट्टी, कहाँ मोटाई गे? चला आऊ बिट्टी, खिचड़िया बीत जाए ता। ठीक है। नहीं अम्मा, खिचड़िया का आवे दिहू। जा, जा, चली जा, चली जाइए एक आध दिन के, जा। चला ठीक है, जाई नहीं भाई, साधनो मिले में दिक्कत हाँ, सही है, जा, चली जा, जा। जाए त गई, भले चली गई। का बिटिया, तोका कै रुपया दी? 20 रुपया? का दिहिन? का करे अउबे भाई, जब अब मम्मी, तू तो लेतिन ना रहू, हमका इहो दे दे, हम चिज्जी खा लेबे। एका का हो? लावा, लावा, एका का करबू दुल्हन, खर्चा करबू, लावा एका हम धयाऊ अपने खातम। अब कै रुपया तोका दी? 60 रुपया, अरे राम। अरे अम्मा, हमका दीन आऊ। अरे रख देबे, जब जरूरत पड़े त ले आऊ। ला, तू लेहरा बिटिया चिज्जी खाए लू। तोका कहत ही, उनका सहेज देवा करा, कम से कम 500 तो दे के चाही। आ रहिन खिचड़ी लेके, 20-20 रुपया देखाइन जाना गदेला ही। अबे तक तू लेतिन ना रहू अम्मा। अब का हम जात बाटे दुकान। हाँ जा, अब का करी, लेत ना रहे। अब एक आध दुई दांत नहकारे के परबे करे का, एक दाम लाई लेब का? चला, कौआ बोलता है, लागत है कि हमरे भैया अइहें। चला दाल ओल भेग पना बरा बनाई डावा। चला। चल। गठरिया लेहे चला। गठरिया बेफालतू लेते हैं ना। आवा, लेके आवा। कहाँ लेके जात यह? लावा देखी का लेके आई रही हैं। का ले आए हैं, इस तरह देख रहा देबै जिन कराई। हम तो अम्मा का लाए हैं? का ले आए हैं का? बहुत कुछ ले आए हैं का? लेके लौटी बाटी ना बाई तो। हे देख ले हो, कोटा वाला चाउर लेके आई है। कोटा क ना बाटे अम्मा ई। ता कथा किया का, हम जानित नहीं का? घरे के चाउर आटे, देखा पतला पतला बा। हमका ती कोटा क लागत है। हाँ, न लिया देखा के थकिया के थकनवा। का हो, यह चार ढूंढी लेके आई रहिन ही? कहाँ चार ठी है अम्मा? हाँ, और का भाई, इतना ढूंढी कम से कम लेके आवे के रहन ही। सब चाउर लेहे आए बाटिन, चार ठी ढूंढी लेके आए हैं तो इज्जत बचावे। जब इज्जत है ना, तो का इज्जत बचे? अबे तक तो अम्मा इहो ना लेत रहू। हाँ, ना लेत रहे हे। तबे तू लप्पर लप्पर कइके कहती रहू हो कि लेहे जा। इतना तनी कह देवा करा, लइके जी ना आवा करे, ना जगावे। बेइज्जती होत कि नाही? हम ले लइका तू खा, हम ना खाबे। या एक पौवा मिठाई लेके आए, तनी मिठाई दीन जात है। जौन होय पाइस दे दी। का जनी का होय पाइस, का ना होय पाइस। हे भगवान, एमे चार ठी पेड़ा लेके आए हैं, एक पौवा डिब्बा ले आए हैं, भैया नहीं बा। अब वही कम मीठ है मिठाइया। खरीद के आए हैं, लाए हैं ना। चीनी घरे में रहिन न होए, वह खोवा निछान के बान्हि डाई बाटिन। चीनी ना रही तो का बनबै भाई ही। चला, अपमान न करबे, मिठाई जला लेते, लइ जा ढूंढी चबा तू। लइ जा के धरा कोटा सोटक चाउर। जात ही अपमान न करे चाही, एक लइ जा चाउर सब कोटक धरा।